अम्मा, चूल्हे के लगे का करती हवा? देखत हियो बैठ के चूल्ह कैसे बनावत है। दहिजार कहत है, चूल्हे के लगे का करती है अम्मा? का करिहैं अम्मा चूल्हे के लगे? खाना बनौती हो, का करिहैं? मटरा हस आँखी मटकावत फिरत है और एखा नहीं पता कि चूल्हे के का करिहैं अम्मा। तो अन्ने काहे भड़की रही हवा? तो का करो, भड़को न तो? जिंदगी भर चूल्हे फूकत हुइगा, अब अबहूँ तक फूके का पड़ रहा है। वह का करत ही? मैं का जानो का करत ही, परी हुई अपने कोठरिया में पसरी। और का करी, रोज उनका जूड़ ही चढ़ी रहत ही, कुछ न कुछ पिराते रहत है उनके। कहूँ कही मूड़ पिरात है, कहूँ कही आँखी पिरात ही, कहूँ कही उंगरी पिरात ही। रोज एक नया बहाना तैयार करे रहत ही। देखा, मैं जात हूँ ओखे लगे कहाँ। हाँ, तो ओखा बहुत डेरात ही ना। जा, जा, कहो जाके। अबहीं हुन त दबकई त भाग चला या हगासा हस। ओखे सामने बोल ना निकरी तोर। रोज रोज बहाना करत ही, बताओ, इतना थोड़ी चली। हाँ, तो राम भरोसे की बिटिया ते कही दे कि नीके रहे क होय रहे, और रोज जो डेरामा करे क होय, तो हिन झोला उठा के जाए। मैं ओखे नाटक देखे देखे परेशान हुई गई हूँ। अब मिलाओ तू ओखे बाप का फोन, मैं ओखा बताऊँ। कहत त मोरी बिटिया के 32 के 32 गुण हवै। अइया ना बतावत इसके वही 32 गुणन में यह एक गुण हवै। हाँ, ओखा तो तू फोन मिलाओ, ओखा तो तू गरियाओ जीव भर। महूँ ओखे ऊपर जरे बैठ हूँ। ससुर क्या कहत इस, मोटरसाइकिल देहउँ, आ दीन्हेस न चिपाड़, पूरा पैसा बचा लइगा। देखा, महतारी पूत कैसे सलाह करे में लागे। मोरे बाप का फोन मिलइहैं, रुकी जा, मैं तुमका बतावत हियों। महूँ छकी गहूँ ओखे रोज रोज के नाटक ते। ऐसा महतारी पूत पीछे परी बिल्कुल कामे के। द्या खाए का चाहे ना द्या, मैं कटोरिया भरे के मैं पकौड़ी भर के खा लीन क्यों। कराओ मोथे काम करी ना तुम्हार। हे नहीं तो। अरे सोनू, का करत हिया? आगा, आगा। का है आए? अरे रे रे। अरे मोर मूड़ फाटा जात है। हाथ पाँव सब टूटे जात हैं। उनरे में चक्कर आवत है। अरे भगवान, अरे राम। आई लागत है गुम्मा उठा के मूड़े में ऐसा दई मारो कि मूड़ फाटि जाए। दवाई काहे नहीं खाए आई अगर मूड़ पिरात है? नहीं खायो। दवाई गोली खाए ते पेट में गैस बन जात ही, एकदम जलन मच जात ही पेटे में। अरे तो दवाई खाइए तबहीं तो आराम मिली, परे परे मिली का? कहे का अम्मा का छकाए है तू? वो परेशान है काम करे करे, घर दुआरे क्या सब क्या, और तो बीमारी ही नहीं खतम होती है। पहिले बता देती बियाहे के कि मोरे तनी बीमारी हमें, तो कहे का बियाह होत, परेशान करे है। अरे भगवान, यह घर में मनई नहीं रहत, कसाई आए सब कसाई। कहू क्या दुख दर्द इनका थोड़ी समझे आवत है। अरे भगवान, अरे दादा, बीमार हूँ, लेकिन घर ते निकरें के बात करत ही। अरे भगवान, इंसान न होई, इंसान न होई। ऐसा है कि मैं लावत हूँ दवाई, तो दवाई खा ले, तो बीमारी ठीक होत ही तो ठीक है, आ नहीं तो घरे जा अपने मइके। महूँ सब ये तोर देखे देखे छकी गा हूँ। अरे दादा, सुबेरे ते खाली पेट परी हूँ, कहू कया को होश नहीं आए कि कुछ दई दे खाए का। बस घर ते भाग जा, भाग जा। कहे सुबेरे चाय पकौड़ी खावा न तई का? अरे दादा, कहाँ खावा ते हूँ? बड़ी झूठी निहा, खावा न तई। अरे भगवान, मैं तो दीखन ये हूँ कि कैस चाय बनी और कैस पकौड़ी। मूड़ इतना पिरात है, फाटत है, और कहत है झूठी बोलत हिया। का बताऊं ससु, मोर तो बड़ी आफत ही। दवाई खा ले उनरी के, आ नहीं तो परी रहो ऐसे। गा, गा। आज तोही का बनावे के पड़ रहा है का अम्मा रोटी? अरे मोही का बनावही का परी, अउ को बनाई? भौजी का करत ही? ए तो भौजी का करी, छाती के पीपर आए, लदी बैठी ही बस। यही के मारे कहा था मोर बियाह करा द्या। हुआ तुमका बैठे बैठे खवई। तोरे दहिजारे के तो बस इतनी ही बात रही जाती हर बात में। एक है ते छकी हो, तो आप बियाह का करा द्यो? अले अम्मा, तो ओथे छकी हवा, तुम्हार बियाह न करैया का? तू दहिजार जाए दरते, जा एक लकड़ी कंडा कोनो ले आ सूख, चूल्ह नहीं जरत है। मोरे बियाहे के बारे में कोऊ नहीं सोचत है। लागत है ससु मैं लकड़ी ही कंडा ढोवे खातिर पैदा भाव ये जिंदगी में। चाहे ढोवत ढोवत मरी जाए का है। अम्मा, ओखा कस के हड़का दीन हूँ कि रहे क होय तो नीके काम करू, और नहीं तो हिन ते जा। दई देव गोली दवाई ओखा तो खा ले, फिर आराम मिले तो तुम्हरे साथे करे काम। अम्मा, खाना बनी गा का? हाँ बेटा, बनी गा खाना। हाँ, थाली सजा लिया, आ जा। लिलावा जाए अपनी मेहरिया का। आफत ही ससु मोरी। ले, खा ले खाना, पसरे नहीं कुछ होए का है। खा के दवाई खा ले। परी तू रहत ही, आओ गारी मोखा मिलती ही। अम्मा छाँटि छाँटि गरियावत ही मोखा। तोखा नहीं समझे आवत है बस। उनर को दवाई खा। अरे दादा, का कहा मैं अब तुम्हरी अम्मा का, उनका कहू के तकलीफ नहीं समझे आवती। अरे दादा। ले, पकड़। लावा, मन तो याको नहीं है, लेकिन लावा खा लेव। परेशान हुई के लाए हवा तो लावा खा ही लेव। काहे के सब्जी आय बनावा ही अम्मा? शाही पनीर के सब्जी आय। अरे दादा, शाही पनीर। नाटक न बता ज्यादा, जौन बना है तौन चुप्पे खा ले। काहे के सब्जी आय बनी ही। आ चुप्पे दवाई खा के अम्मा के साथे काम कराओ। आ जो ज्यादा जो नाटक फैलाए तो पकड़ के चुटैया और तोरे मायके पहुँचाए यो। मोर मनई बड़ा कसाई है, देखत है कैसे कहत है, पकड़ के चुटैया मायके पहुँचाए यो। अरे दादा, खाना मिली गा है, अब मैं खा लेऊँ फटाफट।